महाराज बुलावत है। अरे, बेइज्जती करो, हमारी नीचे करो। अरे, अरे, चल गाड़ी भाई। ई कैसे हमका लागत है हमरे हम और रोबे, अरे, अरे, बड़ा बेइज्जती करा। अरे मोर सरदिया पे लंडिया साथे बियाहवा करवा। समधी भाई। ए समधी भाई, हमका लागत है यार, तोहार लड़कवा बैले है का यार? हम अगुआ का जानी कहाँ। और समधी भाई, राम राम। राम राम, राम राम। बिदैया जल्दी कर। भैया, बिदैया में सब पूरा करमठवा सब करावे में थोड़ा सी ना। बहुत देर होत। हाँ, देर होती है। अभी बहन बिटिया के बिदाई अटे भैया, सब इतना होता ही रहा था। हाँ, बिदाई हम करवावत ही और जल्दी से, और हमरे जान ले कि हमरे सेवा सत्कार में जौन कुछ हमरे रहा, पूरा सेवा सत्कार करे। अगर हमरे सेवा सत्कार में कौनो कमी होई, समधी भाई, हमका माफ कर दिया। नहीं, कौनो कमी हाँ। नहीं। तनी इहे करे, जल्दी करे। जल्दी करत ही। हाँ। ई जान ले कि हाँ। बहुत लाड प्यार से हम बिटिया के पाले हैं, एका समधी भाई ध्यान दिहा। अरे हम हो। हाँ। बाबू हो, जल्दी कही तो बिदैया करें, चली घरे की यहीं रहबे? बेटवा। यह जान ला समधी, हम बिटिया नहीं जान ला, गाय तोहका देत ही, गाय। बिटिया नहीं, गाय देत ही। अच्छा। तो अगर कौनो दिक्कत हमरे बिटिया से तोहरे खिया हुई। अरे, हमरो बिटिया समझा। बहुत बढ़िया है समधी भाई, ऐसा रिश्ता हम चाहबे करी थी। अगर कौनो दिक्कत होई तो एक बार हमसे ओरहन दिहा, तोहार बिटिया एहतिरा करत यह है। नहीं। मारे पीटा प्रताड़ित ना करे। हाँ। घबरा नहीं। ठीक है। ठीक। चला जल्दी जल्दी, खूब मौज करे है हियाँ। भाभी, हम ससुरे न जाबे, कहत रहे कि हमका न विदा करा, हमसे इतना उबियाए गए है, तू हमका जबरदस्ती भेज देती है जौन है। और का उबियाए गइन बाटे, अब अरे। जा हुआँ, हुआँ करा कि ये खावे। अरे, हमसे इतना ना उबियाए जा, हमार जाए के मन नहीं, हम जाबे ना। नहीं तो का जाए पड़ी। नहीं, हम ना जाबे। लावा, ई भैया। लेके बैठे। लेके बैठे। की चिरैया मोरे केर दिए से उनके आजा कैसे ई नाउनिया चिरैया मोरे ओई रे दिहिनी। हथवा कटाऊ बाई नाउनिया हो जाऊ मोरा टेढ़ा में हमारा होई हो। हथवा कटाऊ बाई नाउनिया हो जाऊ मोरा टेढ़ा में हमारा होई हो। दुल्ले घोड़ की चिरैया मोरे केर दिहे। चिरैया मोरे ओई रे दिहेन उनकैया जी कैसे ई नाउनिया चिरैया मोरे ओई रे दिहिनी। अंगुरी कटाऊ बाई नाउनिया हो जाऊ मोरा टेढ़ा में हाँ वारा होई हो अंगुरी। भाभी, रंग न लगावा, हम जाबे ना। काहे ना जाबू? हियाँ ही रहबू का? बार बार कहू ना जाब, ना जाब। नाही, हम हियाँ ही रहबे। हम चले जाब तो अम्मा के सुध आई, बाबू के सुध आई, तो हम कहाँ पउबे? हमका तू भेज देती है जबरदस्ती। नाही, तू जा अपन हुआँ देखा, हम हियाँ देख लेबे, अम्मा बाबू के हम देखे करे। तोहार कमवा के करी फिर? आय, 8 बजे सोए के उठत रहू, कमवा में बहुत करत रहू। संझवा के तो खनवा बनवती रही हूँ। नाही, रहा जा, जा हुआँ ही अपन बनाऊ, उनका लोग का खवाऊ। अब अम्मा के खौना के बनाई? हम बनाउब ना, अम्मा बनइहैं, हम बनाउब। अरे अम्मा जौन है बत्ती बुढ़िया होइ गई हैं, आँखी से कहाँ देखात है जौन खौना बनइहैं। तू हियाँ टेंशन ना ले, तू जहाँ जाती है हुआँ टेंशन। नहीं भाभी, अब इतना ना उबियाए जा, हम ना जाब। हो गया, तैयारी हो गया, का सब रखा। नहीं, हम ना जाब, हमार सामानो अच्छा रखी हो सब। हाँ, तो हाँ, सब सामानवा रखाए बाटे, अरे तोरे विदा करा भैया, दुल्हन हमार बिटिया बहुत सेवा करत है हमार। हाँ, तो लैला रखा ना का, हमका सुबह जब 4 बजे उठावत तो नाही, इनके सोवत रहा थी। हाँ, तो का उठाए दे तू हमार पतोह, हमार बिटिया। कैसे विदा करे? तेनहु जाए ना, 4 बजे उठ के तो देखा हूँ एक बार। नहीं भाभी, बहुत ठंडी है, हमका ना विदा करा। नहीं, हम ना जाबे भाभी। हमार समनवा मनवा रखू कि नहीं? हाँ, तो हम सब समनवा रखवाए बाटे तोरे रखाई के हा, चिंता ना करा, कौना तरह हियां से जा। तनी से रोवत चलू, नहीं तो का करी, हंसत जात हुआं देखिए रास्ता में। अब रोवे के जमाना नहीं बाटे। हाँ, जा नाक कटाई दू, भाई चार मनई बराती देखा था। नहीं, अब रोवे के जमाना नहीं ना, हंसत की जात हूँ। हाँ, जा हंसत नाक कटाओ, हमका का का। हाँ, हिस्तवा हंसत है। अरे हमरे बिताऊ, कैसे न रहबै तोहरे बगैर। अरे मोरे भौजी, तोका चहिया बना के, के देई मारे रे भौजी। चला, चाय और ना पियावा, बहुत पी ले हैं यहाँ, चला। हम न जाबै मोरे रे भौजी। अरे मोरे दुल्हनिया रे, अरे मोरे पागल है का? इनके बाबू पागल चलावत है। अरे मोरे दुल्हनिया रे, अरे मोरे बाबा। चल गाड़ी पाई। ई कैसे हमका लागत है हमरे हम और रोबे, अरे अरे बड़ा बेइज्जती करा। अरे मोर करा दिया, पहला दिन साथे बियाहवा करवा। समधी भाई। ए समधी भाई, हमका लागत है यार, तोहार लड़कवा अनबैलेट है का यार? अगुआ का जानी कहाँ पता, हम फंस गए का बिटिया बीह के? ऐसा पागल लड़का ले आया हमरे, बताओ, इतनी नीक नंद हमारे रही, ओकर करम फूट गवा भैया। और का? माया के मारा रोवे लाग जाओ। माया दिखावा था। अरे, कौनो माया आटे। चला ऐसे जल्दी। नहीं करा जाता है, बतावा, चार मनई और देखा था, का कही है। और का? हम सोचे हमरे नंदिया से लंबा चौड़ा गोर के है, इस बारे कह दी है, देख के एकदम माया के मारा रोवे। अरे, माया के मारा रोवत रहा तो सिखाई पढ़े के लिए आओ, कहा भैया हियाँ नहीं, सब सामान घटा था यार। अब ये समझी भाई? गाँव देसी के मनई का कही है? कहीं दुल्हा पगलेटा है का यार, फलाने अपने बिटिया के बीच देन कोनो बेवकूफ किया। हाँ। समधी भाई, गलती होइ गई हमसे। अरे समधी भाई, कोनो ऐसी बात नहीं ना। क्षमा कर। अरे कुछ नहीं, अरे हमका खुदे आपसे माफी मांगे चाहिए, आप लड़का के बाप होई के हमसे माफी मांगता है। अरे ठीक है। जौन है, माया के मारा रोवे लागे। अरे ठीक है, माया के मारा रोवे लागे, लेकिन हमका ई होत है, गाँव देश देखिए समधी भाई। लड़कवा हमार बहुत मायगर बाटा, यही अच्छा, अच्छा। अरे तो मायगर का मतलब ई आटे यार, गौना देसवा थोड़ी सोची कि मायगर है। गौना देसवा तो यह सोची यार, फलाने जौन है अपने बिटिया के लड़का है रे, ना आधा अनबैलेट है का? तो इस सब पर ध्यान द्या भैया। नहीं, नहीं, ना होई। चला, कोनो बात नहीं ना। चला, ठीक। हाँ, तो ठीक है, बढ़िया से अच्छे से विदा विदाई होई भैया, बस। तोरे बिटिया का अच्छे से रखा। भैया, भैया, हाँ, यह सब घर, मनई कहते नहीं, यह घर बर देख के हम बिटिया बिहबे भए है। ये मारे वाले तो बहुत मारे हैं, लेकिन हम कहे ना। तनी मायगर रहा, यही से जाओ ना। चला, ठीक है, ठीक है, सब है अपने लड़का बच्चा के मया थी, कोनो दिक्कत नहीं, नहीं कहे, सब है अपने लड़का बच्चा के मया थी। ठीक। चल आप जल्दी से। चला भैया, जा तू अपने घरे बिटिया। जाओ, हुआँ आराम से। ये वाला गेट खोला। ना जाओ भौजी। नाही जा, चली जा, पक्का। नाही, हम ना जाओ। चले भैया, गड़िया निकरवाई। भैया, या बिटिया जौन है, कपड़ा लत्ता है। अच्छा, हाँ, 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 जा, जा। पेटिया छूट के रही है। डिग्गी खुलावा, डिग्गी खुलावा। जा। डिग्गी खोली। डिग्गिया खोल दे भैया, ड्राइवर साहब। नहीं, एक काम, हाँ। ये चलावत रहना, आज लाइन में ना यही में दे दे। आवत जाए, रख ले दिया भाई। हाँ, धाई, धाई, अच्छा, आगे भाई, धाई ले। धाई दे। ए, दुल्हा के पिताजी कहाँ गए? लोग बुलावा, बैठावा भैया, सब जने बैठन जाएंगे। ड्राइवर साहब, भैया, ड्राइवर साहब, एका बनाए के रखा है, हमार बिटिया के सब गहना गिठी सब है हमार। हाँ। ठीक है। हाँ। आप कुछ हेराई ना। नाही, कुछ हेराए ना। ये समधी भाई के, समधी भैया। पकड़े रहे हैं। ए समधी भाई, एहमा जौन है तोहरे पतोहू के सब गहना होना है, एका संभार के रख्या। ठीक है। ठीक है, चला भैया, अरे जौन कुछ गलती भई वही माफ करया। ठीक है भैया। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है भैया। और भैया। टिकुलिया चटकदार, अरे ललकी टिकुलिया चटकदार, टिकुली सटले बाबू। और साथे, ओही रे टिकुलिया पर। क्या हो ड्राइवर? ये का देता है? अरे ल्या, सोना बहुत महंगा है। अरे तो सोना से हमकी पतोह लियावत है, सोना से हमकी का मतलब है? नहीं, नहीं, कम से कम, कम से कम 2051 रुपया दे, गलत काम ना करो। नहीं, अरे, 1.5 लाख का गहना सब बेटवा के बियाह करता है कि कौनो वो करता है दोबारा, ऐसा थोड़ी होता है। हम उतरबे नहीं करबे, हम गड़िया में पड़ी रहे। अरे नहीं, नहीं, गलत ना करो। अरे लाई ले। तो बचा लियो पैसा यार। उतारा, उतारा। नवा खपड़ा लवा छवाऊ रे, नाए घरे दुलहिनिया आवई जाऊ, ओ दुलही दुआरवा पा आई, उनकै सासुर बलैया ले हो, नाए घर दुलहिनिया आवई, उनकै सासुर बलैया ले हो, नाए घर दुलहिनिया। नवा खपड़ा लवा छवाऊ हो, नाए घर दुलहिनिया। जाऊ दुलहिनिया ओसरवई मा आवई, जाऊ दुलहिनिया ओसरवई मा आई। उनकै जेठवा बलैया ले हो, नाए घर दुलहिनिया आवई। उनकै जेठवा बलैया ले हो, नाए घर दुलहिनिया। नवा खपड़ा लवा।